मोटकी, ए ललकी, दुइनो मिला न जानी काव करती है, बोलती नाई ना। दखिनाही, ए दखिनाही, अब उठायो भतार काटी काई काव करती है, वो ना गोहराए सुनती है। यही तो हमरे पिछुआ लागत है, इनके सब जनी के सहूरे पे। दसा नाका गोहरान इनका तीनों जनी का, एक्को मिला नाई बोली, न निकरबई भई घरा से। यही से बहिनी इनके सबके सहूरे पे इतनी जोर हमरे पितकुआ लागत है कि हम का बताई। अब देखती नहीं है बहिनी, इतनी देर से गोहरावत है, एक्को जनी बहिनी करी नाई। तू ही बताओ बहिनी, का करी इनके सब जनी के साथे हम? या सुबिया देहे बाटी बहिनी कि हम का बताई, ये मन कहत हम कहूँ चली जाई छोड़ छाड़ के घर दुआर, लेकिन का बताई, घर के माया छुटबई नाई करत। मोटकी, ए मोटकी, आ कहाँ मर गयो मोटका गदहे हो तू? हम तोहरे काने आवाज नाई परती है, सुनियो ना बहिनी, मोटका भैंसिया हो। हो, न जानी काहे ताई बुढ़िया मारे है, नरक कइ दे है गोहराए गोहराए। अखिए नाई खुलती है जरे जाए। खाए पी के पहुड़ी रहन, इनसे आँख लाग गए। हो, जीव का काल होई गए बुढ़िया। फिर तो सब भर गई बूढ़ा है। अरे मोरी मैया, इनके मोटकनो गदहे के देखा। अब ही ऊपर कनो बुढ़ियो भतार काटी के दिए। हो, गूंज दिया है। मोटकनो गदहे हो, आज जौन आँख ना खुलती है ना, तो चार डंडा दिया तब खुल जाए तोहार आँखी। अरे, अरे मोरी मैया, जरे जाए, हम तो जानी सपना देखत ही, ई तो हमार बुढ़िया वही आए गोहरावती है। अरे भगवान, आज बचाए ले हमरे बुढ़िया से हमका। ऊपर का ताकत है मोटकनो भैंसी हो? अरे कुछ ना अम्मा, का ताकत है, कुछ तो नहीं। अरे बहिनी, का जानी हमार बुढ़िया सब सुन तो नाई लिहिस। हाँ बहिनी, नींद में रहेन है, पता ना कुछ उल्टा सीधा तो नाई बोल देहन अपने बुढ़िया का। गुस्सा में बहुत लागत है बहिनी। हमार जिया धुकुर धुकुर करत है बहिनी डर के मारा, लेकिन आज भगवान हमका बचाए लेहा जरूर है बुढ़िया से। 1 घंटा से गोहरावत ही हम, एक्को जनी के काने आवाज नाई पड़ी, तीन जनी के गोहराएन, हमर कनो गदहे हो, तू निकरबो भयो, त हमें गरियावत रही भतार काटा, बुढ़िया सो भारू कइ दे भतार काटी। अरे मोरी मैया, जा हे का डर ओहे भावा। तो का बरबराती है मोटकी, हैं? अब कुछ ना अम्मा, कुछ ना। वही जौन बतावत यहाँ, वही सुनत ही ध्यान लगाए के। ना जानी कब हमरे मुँह से निकल गवा जरे जाए। सौतम गरिया दे हो अम्मा, जाए दिया, माफ कर दिया, गलती होई गई। मोटकनो गदहे हो नहीं के, भतार काटा। आज तो छोड़ दिया तही। लेकिन अब कहियो सुन लेन गरियावत ना, तो चार गो दाही दिया बेका जाने रहियो। मोटकनो गदहे हो, भैंसियो, हमें गरियावत ही भतार काटा ये। हमने बहिनी कहत यहाँ हमें माफ कर दिया। आज तो माफ कर दिया तही बहिनी एक दिन। रोज रोज ना माफ करब इनका हम। ते हमें गरियाई है बहिनी, हम सुनब। अरे बहिनी का बताई, बुढ़िया से कौनो जतन आपन जीव बचाए, नहीं तो मारत अब हमार करिए खाई लियत गरियाए के। हाँ, ले ना कौनो जतन बहिनी, हमार जियरा बच गवा कुल मिलाए के, और का चाहिए हमका। लाओ बहिनी, बुढ़िया से थोड़ के मसाला मार दी, जहिया फूल के गुलगुल होई जाए हमसे। गुस्सा में बाय बहिनी, थोड़ के मसाला लगावे के पड़े। हाँ, नाही तब। मतलब ना बताओ, अम्मा काहे के ताए गोहरावत रही हो? मतलब कौन मतलब? मखनो गदहे हो? तनी दर्द दिया हमरे दिया ही भरे में, कि रहाइस नहीं ना। एक ताए गोहरावत रहने का जनी हो तू, इनसे हथवा गोड़ा हमार दबा दे, तू आराम मिल जात। हाँ? लेकिन गोहराए सुनत हुई एक्को जनी। देखत यह बहिनी, बुढ़िया भतार काटी गोड़ मिजवावे के बलाए बाय हमका। हम तो जानी बहिनी कौनो काम के ताए बलाए बाटी। जाने होई तो गोड़वे मिजवावे के ताए बलावत ही है, तो बहिनी हम सौतीन रही तो उबे न करी। हाँ, नाही तो बूढ़ा टूढ़ा गोड़ मिजी चली। तो का बरबरात है मोटकी? हाँ? आ कुछ तो ना अम्मा, का बोलत ही? भले करू को बोलियो ना, अगर बोले हो तो कुछ, तो आज तुमका छोड़ी तो ना हम। ऐसे हमरे पितकुआ बाज लागी है, का बताई? तो खड़ी का हुआ? आज हमार गोड़ दबाओ। ठीक है अम्मा, पहुड़ा ला दबाई गोड़वा। हमर तो ना भतार काटो, लगी जाओ, आऊ कि वही दबाऊ। देखती है बहिनी, कसुताना मार के बुढ़िया पहुड़ गया है गोड़ मिंजुआवे के ताई। रोज बहिनी पिरौधी रहा थी, रोज। कहियो ना न मजाल बहिनी कि बिना मींजे छुट्टी मिल जाए बुढ़िया को गोड़। अब बहिनी का बताई, जीव भी आए गई है, जान लिया मींजत मींजत। मोटकना, का करती है खड़ी होई के? वही लगा लगाओ ना मींजे का? अरे नाही अम्मा, मींजत ही, मींजत ही। हाँ, कान खजुआत रहा अम्मा, वो कानवा खोदई लागन है। खोद होई गए हुए, तो आज हमार गोड़वा मींजा। ठीक है अम्मा, लाओ मींजी। आराम मिला अम्मा, जौन ज्यादा पिरात रहा मींजे। मोटकन को दहेव नहीं के, पूछत है भतार काटो आराम मिला? एको जोर लगावत है मींजे में, कि आराम मिले? गदही अस बैठ गए है बस, एको जोर लागत है, ना कुछ लागत है। जान पड़ता सुहरावत यहाँ है। अब का करी अम्मा, जितना जोर है उतना मींजत ही। का हम कहूँ जब जोर बनावे, आ जितना जोर बा उतना लगावत ही, तोरे ना जाना है तो का करी? मोटकन को दहेव, तो फिर का बोलत है? सीधे मींजे रहा। आ खवाई बेर खवाए, तीन टाइम भर भर थरिया खात हो, जोर एक्को नाई ना। ये तिया जान पड़ता सुहरावत यहाँ। हम मुँह ना पाओ मोटकना, अरे भतार काटो मुँह पावत यहाँ। मींजे जोर लगा के खिंचा। देखत यह बहिनी, ये बुढ़िया का हाल है। न जानी कितना भर भर थरिया खाई थी बहिनी। पेटवा में जौन आवत उहे तो खाई थी। बहिनी हमार थरिया देखत है बुढ़िया। तना खाई थी केतना नाय। बूढ़ा टूढ़ा नहीं के। लाओ मींजी बहिनी, नहीं बा फिर बोलब शुरू करे। तो जनात नाय ना, और किनका जोर लगा के मींजा। यह मन कहत लाई मुंगरिया, वही मुंगरिया धई के पीट दी गोड़वा। तो बुढ़ियो के जनाए। हाँ बहिनी, देखत तो है, वही इनके नाय जनाने, तना जोर लगाए लगाए मींजत ही। भैया का लखतिया मन कोनो को दहेव? इनके बूढ़ा के मारा कौनो मारी लखबो न करी हम। न जानी केतना पिरौधी रहा थी। ये मन कहत गोड़वा दबा दबा इनका बूढ़ा पकड़ के गटइयो दबाई दी। हाँ, नहीं तो नरक करे बाय बुढ़िया एकदम से। मींजाए, मींजाए। मोटकना भैंसियो फिर तोरे नींद आवे लाग। सीधे गोड़ मींजा हमार, तो उंघई लागे तोरे। मींजत ही अम्मा, जरा जाए फिर से हमरे उंघैया लागे लाग। हाँ, नहीं तो। देखत या बहिनी, ये मोटकी का दहिया के, एकदम हमार जीव जार दे, ये जान लिया। हमें लखतिया मोटकना, एकदम बुढ़िया मारे है, भारू कह दे है बहिनी। हम ही मिली थी मिंजवावे के ताई, ललकी दखिनाही से नाई मिंजवाए पाउती भतार काटो। बूढ़ा घट्टूड़ है, ये मन कहत गोड़वा पकड़ के ऐंठ दी, होइ जाए लंगड़ी। अरे मोरे राम, बहुत पिरात है गोड़वा हथवा हमार। मींजत तो वही अम्मा अपने जान मा। अरे मोरी मैया, ई बूढ़ा फिर पिरौद गई। बड़की जिज्जी के पाए है मिजुआवे का। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। ई तो ललकी आई गोहरावती है। हे अम्मा, कुकुरा आवा बा, मार के आवत है, नहीं घर में हल जाए। कुकुरा उछिन्नी गाड़ा के ही लागे आवे के रहा है। केन्ना लागे अम्मा, आवत है मार के। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का भा ललकी, का भा, काहे पाया गोहराई? अरे बड़की जिज्जी, का बताई हम, तू तो घर में सोवत रही हो। बुढ़िया हमसे 2 घंटा गोड़ मिंजुआइस। हाँ? आय, का कहिस ललकी? 2 घंटा मींजे रही बुढ़िया क गोड़वा, तब हो इनके पीरा नाय गए वही। अरे रही भारू कइ दे रही, अड़िया लगाए रही बुढ़िया। कब से मिंजुआवत यह ललका बहिनी हमसे। हे जान लिया, मींजत मींजत हमार हाथ वाथ लोढ़ा होइगा। तौने पर डांटे लगावत जात यह बुढ़िया, जोर जोर मींजा, यस मींजा, वस मींजा। मींजत मींजत हमार जीव उबियाए गई है, जान लिया। लेकिन बुढ़िया क गोड़े क दर्द नाय गए। अरे भगतू बड़की जिज्जी, से मिंजबू तो पूरा दिन मींजे करबू बुढ़िया क गोड़। जा तू गोड़वा मींजा, अब्बे देखा हम कौन बहाना मारी से मींजे छुट्टी पाई जाबू। का कहे ललकी? हाँ बड़की जिज्जी, ठीके कहत ही हम। जात ही मींजे ललका बहिनी, हाँ जतन छुटकारा देवा बताओ गोड़वा मींजे से। ठीक है बड़की जिज्जी, अब्बे देखा कैसे मींजे छुट्टी पाई जात हो तू। भगाए आयु मोटकनो कुकुरा का? हाँ अम्मा भगाए आए, मींजा फिर। बूढ़ा टूढ़ा, मींजब ना तो खूंदब। अब देखा बहिनी हमारे दिमाग, बूढ़ा से कवन चाल चली थी हम। बूढ़ा डाल डाली है तो हम पात पात यही। हाँ बहिनी होई तो बूढ़े के पतवा, कहीं जनती ना। ए अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। अरे मोरी मैया, ई ललकी काहे इतना गोहरावती है? अरे बहिनी, मजा आइ गए, मजा। बूढ़ा फंस गई चाल में, है नहीं तो। मोटकी हट तो, देखी काहे इतना ललकी गोहरावती है। का हुआ ललका ना, इतना जोर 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 गोहर लगाए है? अरे अम्मा का बताई, तुमका बहिरा काकी का जनी काहे गोहरावती है? जा देखा तो, अब भैंस गोहरावती है ना जनी काहे के ताए। अरे मोरी मैया, जरा जाए हम सुनबे ना भाई, काहे के ताए बहिरा गोहरावती है? जाई देखी तो होइ सकत कौनो जरूरी काम हुए। हम जात ही देखे काहे के ताए गोहरावती है। हमरे गए पहरी बहिरी ना कियो, सारी टहल कइ लिया। ए पहुड़ के खर्राटा मारा दुइनो जनी। कि ना हो उठाए देहो, फिर खर्राटा मारते में उनके आँख ना खुली। ठीक है अम्मा, टेंशन ना लिया, अब हम सब कइ लिया, पहुड़ब ना। जाती बूढ़ा, तो टहली बूते के सोचती हो। मोटका ना, बतायो, तू से कहत ही, जाके खेते चरी काट लाओ एक बोझ। ए पहुड़ के खर्राटा मारा। नहीं मोरी अम्मा, ओका हमहू जानत ही चरिया काट के लाए गए खेतवा से, जात ही ले आओ। ठीक है, हम जात ही, लौट के आई तई सुन के। तौलिक लौट के आई, तौलिक सब काम हमका करा मिले के चाही, कोनो काम पड़ा ना रहे। जात ही। देखियो बड़की जिज्जी, कैसे छुटकारा देवाए देन बूढ़ा के आफत से तोका। अब भगतू ललका ना भतार काटो, बुढ़िया तो गबे भाई 18 काम गिनाए के गए, छुट्टी ना मिले। इतनी देर के ताए गए हैं, उतना काम गिनाए के गए हैं। बहुत होशियारी लगाए रहू ललका ना तू। ललका ना भतार काटो, तू हमसे झूठ बोली हो। अरे, अरे मोरी मैया, ई बुढ़िया जान के झूठ बोले रहन हमारी जान। अरे बड़की जिज्जी, अब भगवान बचावे बुढ़िया से हमका। ललका भतार काटो नहीं के, जे जानत रही हो तोहार चाल तुहिन पे भारी पड़ जाए, तो का काहे झूठ बोली हो? अब भगतू बड़की जिज्जी, तुमका बचावे के ताई झूठ बोले, उल्टा हमें सुनावती है दुई बात। वैसे तोहार सहुरवे है ललका ना तो का करी, अपना तो पौबे करबू इयाड़ बियाड़ चार बात, बस अथवा सथवा हम चार गारी देवबू। अरे, अरे मोरी मैया, बुढ़िया तो बड़े गुस्सा में बा ललका बहिनी, अब कैसे बचा जाए? ललका भतार काटो, तू हमका झूठ बोली हो कि बहिरा काकी गोहरावती हैं? और नाही मोरी अम्मा, कहाँ झूठ बोलन हम? बहिरा काकी सही में गोहरावत रही, हम सुने न तो कहन है। और झूठ काहे के बोलब अम्मा तू से? अरे बहिनी का बताई, ये ललकी के चक्कर में लागत है हम फंस जाब। ललका भतार काटो, तू हमसे बहाना मारती है, तोहार बहाना अब ना चले। ललका भतार काटो नहीं के, इतना तू हमसे झूठ बोले लागो, इतनी छल विद्या। अरे मोरी मैया, लागत है बुढ़िया सही सच्चाई जानी गए। अब का मुँह ढाकत यहा? मुँह ढाके तो सच्चाई छुपे ना। वही बहिरा हमें मिली रही वही चक्कर टॉप पे। जाते माँ, उनके घर होने ना पहुँचे हम। पूछे लागन गोहरावत रहे हमका। कहती नहीं जिज्जी, है गोहरावे, कोनो जरूरत पड़े तो हम घरे ना आ सके। अरे मोरी मैया, ये तो सारा भेदवे खुल गया। देखत यह बहिनी, ये ललकी भतार काटी, अपना तो फंसबे करे, हम फंसाए। तू इतना छल विद्या करत हो हमसे, जन मोटकना गधा हो है, भतार काटो भैंसियो, हमसे बहाना मारी, जाते कुकुरे के मारे, कुकुर आवा बाए। तोहरे कनवा में जाके फुसुक दे रही, फुसुक। कि चले ऐसे बुढ़िया से कह दे, बुढ़िया चली जाए, छुट्टी पाई मींजे खूंदे से। तू आके बहाना मारी ललकना भतार काटो। तो ई मजा ले, तू कभी ना मारे का दो हाथ छोड़ब ना, जौन तो झूठ बोली हो। हमार गोड़ हाथ पिराता है, तनी गोड़ भतार काटो ललकना हमका दौड़ाई, ले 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 का दो हाथ। अरे, अरे मोरी मैया, अरे बूढ़ा हमका छोड़ दिया, अब ना मारा। हे मोरी अम्मा, अब ना झूठ बोलब तूसे। काहे के ना बोलबू? ललकना भतार काटो, काहे मजा ले, अब ही का, अब ही और देबे का दो हाथ तू का। अरे, अरे मोरे अम्मा, अरे अम्मा माफ कर दिया, अब ना झूठ बोलब तूसे, बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा, अब ना झूठ बोलब हम, हमार अँखिया फूट गई अम्मा, कैसे देखब हम केकरी आँखी, अब छोड़ दिया मोरी अम्मा हमका। आज तो छोड़ देत ही ललकना भतार काटो, आज के बाद झूठ बोलियो ना, देखा जाने रहो बिना मारे छोड़ब ना तुमका, नीक के मारब। तो है ई मजाल हमसे झूठ बोलियो, ललकना भतार काटो, तू ले लिया, आवत ही रुका, तोहरिन जाति सब होत है, तोहरिन सिखाए, कहीं से ललकी यही मेर, नहीं तो अपना से ना कहत है। अरे मोरी मैया, ई तो बुढ़िया अब हमहू को मारे। ऐसे पहले बहिनी लाओ भाग ली, भाग हम। मोटकना भतार काटो, कहाँ भाग गया, भाग, रुका, आई कहीं। अरे मोरी मैया, अरे भागा जल्दी भागा। देखा ना मोटकी के, बस बताए हम चली ना पाई, थक जाई, कमजोरी आई गया है। यस देखा है, कूदी हो जाती है भतार काटो। हम। लौट के संझा ले घर ही अइहैं बहिनी, तो इनका बताई थे मोटकनों के।